करेजा, अब का सोचत यहाँ फिर? कुछ नहीं सोचत है यार, हम थक गए हैं, पहले हम तोहरे ऊपर लेटब, हम ठीक है, अब लेटा। हाँ, कब के हम परेशान हैं, तोका लग लग हम परेशान हो गए हैं। अरे, काहे बरे परेशान होत है? काहे बरे परेशान होते? हट जा भाई, बहुत प्यार दुलार करबे अपने पर। यार, जौन है, माँ मलवा जौन है, कहत है, बियाह कइला, बियाह कइला। तनी जौन है, पता नहीं कहाँ है बहिन, तनी फोन लगाई देखी का हाल है। हाँ, हेलो। हाँ, हेलो। हाँ, का हाल है? ठीक है करेजा, तोहार का हाल है? ठीक है हमरो। का करत है? बस ऐसे बैठा है, हमरे बाबू पता नहीं कहाँ कहाँ घूमे नहीं, वहीं देख जाते हैं तो पेलबो करते हैं हमका। बाबू के ज्यादा डरात का? और कौन सी, उनसे चोरी चोरी बतलाई थी। हाँ। तो कई दिन चोरी चोरी बतियावा हमसे। बतलावा जाता, जब तक चल जाता तब तक चलावा जाता है, नहीं जौन है तुम बियाह कर लेवा जाए अपने से। पता नहीं कब जब बुढ़ाई जात तब का हमरे साथे बियाह करबा, उम्र समय हमार चला जाता। नाही करेजा, जौन है करा जाए तनिक, साल 6 महीना रुक ले, ओकरे बाद माहौल समझ ली, ओकरे बाद जौन है देखी बाबू हमरे का कहत हैं, फिर का दाव जौन है मजाक मजाक में कह देवा जाए कि हाँ बाबू हम उनसे बतलाई थी, उन्हें से हमारा बियाह कइ दिया। चलो ठीक है, देखी तू अपने। हेलो। हाँ करेजा। का हाल है? बस ठीक है, खाना ना खाया तू? हम खाना वाना खाए जौन है, हमरे बाबू बहुत डरो लागत रहे, कहूँ ऐसे ना होए का कि पेल दे हमका। जब बाबू डरा डर का करे प्यार का करे? बेटवा? हाँ बाबू। का होत भाई? दोस्त से फोन बतलात रहे बाबू। कौन दोस्त रहन का वो फोन बतलात है? अरे बस दोस्त रहन है, काम रहन। कौनो मेहरारू से नाहीं बतलात है का रे? अरे जौन है। नहीं बाबू, बैठा, मेहरारू काहे से बतलाब भाई? हाँ, बैठा। कब कहे बतलात है रोज? दोस्त से बतलात रहे बाबू। कितना दोस्त तोरे यहाँ रोज दोस्त से बतलात रहत है? हाँ, दोस्त से बतलात रहे, थोड़ा काम रहन ना। कौन काम करते हैं बताओ दोस्त मौके? अब तोका ना बतावे लाए हो तो बाबू। बेटवा, जानता है कलयुग लाग है। हाँ। आजकल जहाँ अगर केहू फंसौबे, फंस जाबे, हाँ। हमहू पेला जाब, तू तो जौन है, जौन हो, होबे करे। हाँ। लेकिन ई काम जिन का बेटवा। सही कहा था बाबू। नहीं तो मार मार गोड़ हाथ भूखा कर दे बेटवा हम। चला ठीक है बाबू, कान पकड़ दे, कबो लड़की से बतलाब ना। हाँ, का बतला देख ले हम। हाँ। आ सुन ले बेटवा। हाँ बाबू। तो गोड़ हाथ तोड़ डाउ हम तोहार। चला ठीक है बाबू। एकर अउ ख्याल कर ले है। हाँ, बतावा। हम तोहार चक्कर जानता ही। चक्कर हमार जानता है? हाँ, हमका कुछ बताए यहाँ के भाई, बताओ बेटवा तोहका हम। के बताए बाबू? बा, के बतावत रहन बेटवा हमका। का कहत रहन है? कहत रहन, एक मेहरारू बतलात है बेटवा। हम कहे, अब है आही, तो उनसे पूछब हम लोग कैसे बतलात हैं ये। लकड़ी लगावत रहा हो बाबू। देख, वो पूछ ले बेटवा, लकड़ी लगावत रहन, का कहत रहन है? हाँ, वो लकड़ी लगावत रहा हो। ई का हमका जो सुनने में ना आए बेटवा, ये सब काम। हाँ। आ जौन रहे, कायदे रहे, खाए एक ही टाइम, नहाए दो टाइम। ठीक है। आ पढ़ाई रोज जाए। पढ़ाई तो जावे बाबू। आ ना कलेजन जाए, कलेजन जाए। पढ़ाई रोज जाए। कलेजन नहीं बाबू। हाँ। वो कॉलेज बोलत हैं, कॉलेज। हाँ, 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 बेटवा, हाँ, college, college. College नहीं, हाँ। कॉलेज, कॉलेज, हाँ, हाँ, हाँ। ओम्हे जाए बेटवा पढ़ाई। कॉलेज, हाँ। बढ़िया पढ़ा लिखे, हमार नाम करे, आगे बढ़े। हाँ। नहीं हमार जौन बुराई जिन का बेटवा। बुराई न करबे बाबू। अब अकेले बेटवा है हमार, हाँ। दुलारे प्यारे बेटवा है। हाँ। अगर बुराई होए बेटवा, तो यह गाँव देश कहीं हाँ। कि फलानवा के बेटवा रहन है, हाँ। ये हमें एक चलता है। हाँ, हाँ, सही कहा था बाबू। लेकिन एक काम जिन का बेटवा। चला ठीक है बाबू, जौन है, जाती थोड़ा कामो कर ले। हाँ, नहाए धोए ले, अब हाँ। स्कूल समय हो गया बेटवा। हाँ, ठीक है बाबू। अब खाना पीना खाए चला जा कॉलेज। हाँ, कॉलेज ना बाबू। हाँ, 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 हाँ। College, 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 college. हाँ। चला जा हुआई। हाँ। फिर संझा की आए तब अच्छा खराब जौन बेटवा के घरे में होए, हाँ। बनाए खियाए, हम हो दुई कोर खा बेटवा जौन है। अब जानते ही है के है के ना ये है। हाँ। अब तोहरे ऊपर है बेटवा, अगर बदमाशी रच्चू करे बेटा। नाही बाबू, राम, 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 राम। अब बहुत मारे। गलती न करबै। पैसा हम देब, हाँ। पढ़ाई लिखाई हम करब बेटवा, हाँ। सब कुछ, लेकिन गलती जिन का कहूँ, लव मैरिज जिन का बेटवा। चला ठीक है हाँ। बाबू, ठीक है बाबू, जाई नहाए वहाए ली, हाँ, हाँ? नहाए वहाए ले, खाए ले, और अपन बुस्ता ले ले। बुस्ता ना बाबू, हाँ। बस्ता, हाँ, हाँ, बस्ता। बस्ता, बस्ता। हाँ। जुतरी पहिन ले बेटवा। जुतरी ना बाबू, हाँ। जूता, जूता, जूता। हाँ, जौन लिया है कानपुर से। हाँ, हाँ। ओका पहिन ले बेटवा, बढ़िया टाइट लगाइ ले है। हाँ, ठीक है। टाइट ना बाबू। हाँ। टाई, टाई। हाँ, टाई, टाई बेटवा, हाँ, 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 टाई लगाइ ले है, यही कलेजा में पहुँचे। कलेजा ना बाबू, कॉलेज, कॉलेज। कॉलेज में जब पहुँचे तो कहीं के हैं, कहीं फलाने लड़के आए गए हैं। हाँ। इतना ध्यान रहे बेटवा, आ जौन कुछ कमी होए हमका बताया। चलो ठीक है बाबू। अगर कौनो मूस्टर बोलत होय। मूस्टर ना बाबू, हाँ। मास्टर, मास्टर, टीचर। हाँ, हाँ, मास्टर, मास्टर बेटवा, हाँ, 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 हाँ। हाँ। अगर बोलत होय, हाँ। बताई देहे कि हमरे बाबू वहीं आवत हैं, तोहार काट देही। काट देही, का काट देही बाबू, नौना का? नाही हाँ, तो बेटवा। मास्टर कटिहे ना। हाँ, तो अरे मास्टर ओकर जौन दे गया फुसुआ, फुसुआ। फुसुआ ना है, फीस, फीस। फीस, हाँ, तो ओकर हम चेकिन काट देब। अच्छा, चेकिन काट देब। हाँ, चेकिन काट देबै, हाँ। अपन जाए भजवाए। चेकिन ना बाबू, ओकर चेक बोलत हाँ, है। उहै बेटवा, चेकाई, चेकाई। चेकिन काट देई, हम तो समझिन ना हाँ, पावत चेकाई, चेकाई बेटवा, उहै। हाँ। हम ओका काट देबै, हाँ। ले जाए, उनका दवाई देहै, दवाई देहै। का दवाई दे बाबू? चेकिनिया। चेकिनिया दवाई ना देबै, भजाए लेइहाँ। हाँ, हाँ, ओका कहे भजाए लेइहाँ अपन जौन है। हाँ। हमका बताए कितना को फूस भई है। फूस ना बाबू। हाँ। फीस, हाँ, फीस, फीस। ओका पूछ लेहे मास्टर से। हाँ, मास्टरी ना बाबू, मास्टर। हाँ, मास्टर पूछ लेहे, हाँ। कितना भवा है। हाँ, ठीक है। तो उनका हम काट देब, हाँ। आपन लग जाए कराई देही। का काट देबा बाबू? वो चेकिनिया। चेकिनिया ना, चेक काट देबा। हाँ, चेक, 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 चेक। नाम पहले ले लेवा करा हाँ, ना। चेक, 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 बेटवा, भुलाइ जाए, का करी बेटवा, जवन है। चला ठीक है, बुढ़ाई ना, बुढ़ापा चमड़ा जीभ है, जीभ है, लड़बड़ाई जात है। ओकर जा कर ले है, या जा को देख ले पहले जवन है, नहाए धोए तैयार जल्दी हो बेटवा। हाँ। स्कूल समय हो गया है, यह देख ले, 7:30 बज गया है। हाँ, ठीक अबे नहाए धोवे में तो ओका समय लागी। ठीक, ठीक, हाँ। ठीक, जाती नहाए धोए के स्कूल हाँ, नहाए धोए के स्कूल जवन है बेटवा, जा। चला बेटवा, अब तोका हम भेजत है कॉलेजा, ओ, कॉलेज, कॉलेज। अब जा, हमहू जात है, आपन देखी कुछ जौन। अब जात है बेटवा, जा तू पढ़ाई, हम जात है, हमहू देखी कहूँ दुल्हन फुल्हन हो जौन है, काठ हमहू अपन सेट करे रहे, का करी बुढ़ाई दाई जौन है, हमहू आपन लहान बैठाऊ। अब पहुँच गई यही, चली अपने करेजा के लगे फोन। अब चलते ही पहुँच आए धाने के लगे, अपने राजा जी के बोलाई ले, तब बताई। हेलो। हाँ। हाँ, करेजा, आवत हा? हाँ, आवत है। कहाँ हा? या धनवा खेतवा अपने पहुँच गया ही, आवा जल्दी से। ये तो कुल धाने धान हा, जौन हा देखात नहीं है। अरे, यहीं देखा, मेड़े बैठी है, आवा हल्दी पहुँच गया ये, जल्दी आवा। हाँ, चलो ठीक है, रखा, हम आवत ही ना। ठीक है, रखा दे, आवा। हाँ, ठीक है। का हो? हाँ। अबहीं का आया है? का सही? जान करे, करे। हाँ, करेजा, बोला। तोहार इतना इंतजार करते रहे राजा जी, हाँ। पूछा जी, एकदम पागल है, ये तो बहुत घाम हमरे हियाँ लगे, तब हम गर्मी मारे पागल भई। हाँ। और तोहार पता ही नहीं रहा, तो लागत है कि दूसरे लड़की के चक्कर में पड़ा है। दूसरे लड़की के चक्कर में होत रानी, भागत की आए, देख फोन करो, तुरंते भागत की आए है। तो हम कब के आई ही, कितना बार फोन लगाए, तब नहीं क्या बता है? अरे, नेटवर्क उटवर्क ना रहा होए, ना लाग पाए होए। तोहार इंतजार करत करत लागत है हमार जिंदगी एकदम बेकार। तोसे हम प्यार करे पछताई। नहीं पछता जिन रानी, हम गलत ना ही। हाँ, न गलत तोका धोखा ही देवे, गलत ही कि तोका धोखा दे, तोका धोखा ना देवे, हाँ। भरोसा रखा। चला ठीक है। तोरे सर के कसम खात है। हाँ, ऐसे सर कसम खाओ, कहा तोहरे अम्मी कसम, फिर अपने अम्मी कसम खाता। रानी। कुछ नहीं, समझा? विश्वास कइला, हम दूसरे जैसे, सबके जैसे नहीं है कि जौन है, सबके जैसे रात धोखा दे ना दे। धोखा देबा, फिर समझ जेड़